हरदम तू सभी जुट जुट ने कहा था, "ओटवा लिहू, ओटवा लिहू।" ओटवा लेहे ना, 5-5 किलो मुर्गा खात जात रहू तब। लड़ जा चुनाव मजा बाटे परधनी में, लड़ जा चुनाव मजा बाटे परधनी में, खेत रख द गिरवी मजा देखा पानी। कैसे हम का करी? संदेश कहवाई दे, अध्यक्ष के बुलाई दे, बंटवाई दे, ई त हमरे बस का नाई बाटे। लिस्ट दे देत है, जेकर जेकर होई दे दे, झमेला खतम हो, जब जेकर आए देखा जाए। कबा हट पाल के बैठा सुकून से रहे। प्रधान, ए सुनो, हमार नमवा का लिस्टिया में ना। पढ़े ओढ़े हऊ कि नाई? अगर पढ़े रहित ना, तो तोरे मतिन हमहू प्रधान बन के हमहू लिस्ट छापी। अब तोहई ले ले बहनी, प्रधानिया तोहई करा। नहीं, हमें ना चाहिए प्रधान, हमारे पास कम्बल चाहे। तोहर कम्बल चाहे? हाँ। हे देखा बहिनी, कम्बल बूढ़े पुरनिया मनइन के आए बाटे, जे ए साल चले वाला होए, ठंडी बीतत बीतत पार हो जाए, ओके बदे। जितना जने के नाम आए बाटे, एमा सब पुरनिया बा। जब ओटवा लेवे के रहन ना, जो तोहरे जन प्रधान हन, हाँ। तो संझा सुबेरे घरे पहुँचत रहन कि ओटवा दे दा, हमरे प्रधान के जिता दा, कॉलोनी मिली, आवास मिली, बम्बा, चपकल कुल मिली। आज एके कम्बल ना मिले तो आवास का मिले? आय? बहिनी, कम्बलवा जब आए त मिलबे करे, तोहार काहे जब तू कम्बल ना आयल, त हम आवास का का गारंटी ले? सूचना करवा देबे हम जौन दिन आई जाए त। अरे प्रधान, तू सूचना का करेबू? तू त हमार नमवा लिखबा ना कैलू, त नमवा आई का? जुदा अच्छा भल कि यहाँ सेक्रेटरिया बता दे, बढ़िया रहा बेचारा जन हमका बताए। तोहार आ जाए ना त मिल जाए। चला ठीक है, जा, अच्छा जा तू, मिल जाए, घबरा जिन। अब अगले चक्कर में तोहे मिल जाए। बहिन, तोहू आए रहू? हाँ, हमहू आए रहे। अरे राम हो, सुने बहिनी, सेक्रेटरी कहेन हैं कि अरे राम हो, सरकार तमन कंबल भेजे हैं, जानू प्रधान। हाँ, हाँ। सेक्रेटरी मिला रहन बहिनी, खेत भरत रहे। अच्छा, अच्छा। तो मिलन यहाँ कहा कि गाँव ना आए अम्मा, हाँ। वो कंबल सरकार भेजवाए हैं। हाँ। हम कहा बहिनी फुर्सत निकाल के चली आए बहिनी, खाए नाई है जानो। अरे खाए के आवे के चाहत रहा है। ए बहिनी, खाए लागे तो हम कहा वहाँ बेर हो जाए, तू कतौ डोल हिल जाब। हाँ, हाँ, हमें डोले वाला कम होई बा, का करी, आज ने एगो लिस्टिया देखे लागे तबे रुक गए, नहीं अब से हम पहुँचा होई वहाँ ब्लॉक पे। हाँ, हाँ बहिनी, तनी दिया खर्च के हमार नउआ। तोहार नमो का नाम बाटे? शहजादी। शहजादी? हरामजादी लिख देत हने कागदाए, हैं? नहीं एमन हरामजादी ये है, नहीं एमन शहजादी ये है। ई त अरे बहिनी, हमार नाव ना आए बाटे एमन। नहीं, एमन खाली फूला, चंपा, पद्मा, कतवारू, लौटू, घुरहू, मायावती, धर्मावती, ललई, रामकली, अनारकली इतना ही बाटे। नाही बहिन, बतावल हमरे पड़ोसनी रामकली का अनारकली दुनू बहिनी के आई गया, और हमार कोप होई गया, आय? हमरे नाव का खबर आई पता ना आई बाटे। अब हे देखा, हम का जानी केकर आइबे, केकर ना आइबे, जब लिस्टिया में नमो आइ गए है, जेकर जेकर आई बाटे, तब अब भाई जेकर आइब ओके हमें देवही के होए। अरे हे प्रधान, अब हाँ कहब तो तोहरे बहुत नेवर लागे जानो, हम गए रहे वोट दे, दुनू औठा टीके रहे जानो। तब अच्छा, दुनू औठा से देहे रहू है। अरे बहिनी, हम कहा कौनो सुविधा होए, तो सरकार भैया हमें हाथ फैलाए के दुनू हाथे देही जवन देइ के होए, जानो, आ तवन हमारे नावे गायब होई गया। ऐसन हो ना? हाँ। नमवा हम सबके लिख के दे रहे हैं। हाँ, हाँ। जे जे ले लायक रहा है, त कम्बल तोहर नमवा ते मन बटबे न की है, जेकर जेकर बा ओके ओके मिले। त हम का करी अब, आय? बताओ हम का करी? अब बताओ जे दुनों सगई बहिन हैं, और का अनारकली और रामकली, रामकली, जानो? हाँ, हाँ। दुनों जनी सगई बहिन हैं, उनका सभी के कंबल आइ गया, और हमार कंबल कोप होई गया, आय? अब ऐसन हौ ना, हमरे अम्मा। नाव बदे दूत लागी गए। अम्मा हो, हे देखा, अब हम त ई नाय कहत है कि कह दे होए, जैसे तोहरे कौनो चीज के कमी नाय बाटे, तोहरे बिल्डिंग, हवेली, नौकर, चाकर, कुल चीज लगा बाटेन, त भाई के योग्यता देखी होए, जाए के लगाए दे होए, उनके का चीज के कमी है, गरीबे दुखियन बदे मिले था कौनो चीज। हे देखा प्रधान, जानू, हम गरीबे दुखिया बदे है, ई तो सरकार का चीज है ना, सरकार देहे बना, का तू अपने घर से देता हो? कमर राड़े लेस दीन की तवन, अरे रच का हम खाए पहिर लेता है कायदे से, आय? होई जात रह से अधिया फदिया गेहूं बोई लेता है, सरसों मटर बोई लेता है, एक मारी हम बहुत बड़की होई गए, धन्ना सेठ होई गए, आय? देखा घर दुआर रहा था तब आसो के ना मिलत, तू बढ़िया बढ़िया पहिरत ओढ़त होबू, एक मारी कौनो कटवाए दे होइहैं। हाँ, अरे, रणवन का बहुत फाटा था हरजइयवन का, हैं? भैयवा काटिन हमें देख के जरत रहथिन, अरे हे हैं? अम्मा के कटवाए ना, ये लिखबा ना कनी, हमारो ना लिखेन, जानू। आ, का तू तो हमरे पीछे लग गई बाटू। अरे पीछे का, सही बता दी अम्मा। जेकर न आए प्रधान, उ बोले ना, नेवर ना लागे, हैं? हे अम्मा, हमरे घरे थोड़ा बक चला, सबके थोड़ा थोड़, थोड़ा थोड़ प्रसादी के बांट देबे हम। तब तो नेवर डर लागत सबके, हैं? घरे के नाई बा, सरकार देत तब तो सबका। एक घरे में दू जने के लिख देनी ना। हाँ, बतावा। हमने के नामा ना लिखनी। हैं? अब तू सब देखा, तू सब ले लायक ना है। हाँ, तब जे 60 साल के नीचे होय, ओके बिना है। कहो हे बहिनी, 60 साल जियब, आ छिदिर बिदिर होई के चली जाब घाटे, हैं? तो हम 60 साल अगोरब, ना मिले हम 60 साल को होई, और ना मिले हमें कंबल तब। अब तू बैठ के मनावा कि हम 60 साल क होई, 60 साल क होई, अगले साल ले तोहे मिल जाए। चल। तो 60 साल को होई चली, बेटवा पतोह हो जाए, लाते मुँह का लीद निकाल ले मार के, हम एक कंबले बदे चली जियत रही 60 साल। आई हऊ। अब हम का 60 साल के नीचे वालन के आए बाटे अम्मा। का कहू परधाइन? जैसे जे बूढ़ पुरनिया बाटे। हाँ। हाँ, ओके बदे बाटे। एमन के बा 60 साल का? अनारकलिया, हाँ, हमरे आगे पैदा भई हुए, जानू, जहाँ रही हुए। हाँ। हैं? अनारकलिया, रामकलिया, हे के हन, हे एक इनकर का नाव है? सुखाई दुखाई। आए बहिनी, सुखाई दुखाई के बात करता हो। हम आए हत हे ऐसा नेकुरा पोछत रहन, जानू। हैं, सुखाई दुखाई। कहो अम्मा, तू तो लागत नाई हो कि सब तोहरे आगे सब पैदा भा बाटेन। है ना? का खात हो तू? का खाई था? खाई था अनार, सेब, केला, गुलाब के फूल सूंघी था। बहिनी कुल अच्छे से हमें अपन कुल कर। एक कमी थोड़ा बाटे कि हम रुरुआत हिसाब से, हैं? आए खाए पहिरे है बहिनी, तब ऐसन बनी है जानू। तो उहे चीजिया तोहे समझावत है। तू कंबल ले लायक ना हऊ। ए देखा परधाइन, आ त कह दो, कह दो, अगर अब कहबू ना ठीक ना होए, आए? अगर ओटिया ना देहे होइत ना तो ऐसा कुर्सिया रजाई के ना बैठा तू। आ यहू बड़ी हे अम्मा, बात बतियावत। एके ओटिया दे दिया, तेकर का मतलब हमें ताना मारबू हरदम हरदम? हाँ? ऐसन ताना ना मारा। तोहार राशन कार्ड ना रहा, तोहार राशन कार्ड बनवाई देहे। हाँ। तोहार शौचालय ना रहा, शौचालय बनवाई देहे। जवन लायक रहा तवन कई देहे। अब कंबल ना आए, का करत जाबा, हमें मारत जाबा? हाँ? काहे ना आए? जवन हमार हक पद होत है, अगर ना मिलत केहू बर्दाश्त करे? आए? अब बतावत है बुढ़वन बदे, लेकिन नमवा लागत बा गड़बड़ाए गया बे। आखिर के बुढ़ापा बा? पद्मा बुढ़ापी हैं, हे फूला देवी बुढ़ापी हईन, आ कतवारू, ए हाय जगाड़ू, कै दिना का हईन, आ पूत काटू, ये कै दिना का हईन, हैं? ए 60 साल के ऊपर का हईन, ए? अब देखा, हमरे इतनी टाइम नाई बाटे, इतनी व्यस्तता रहत ना, हम जांच पड़ताल करे जाइत नाई। हाँ, अरे तब का, हैं? घुरहुआ कतवरुआ बदे, आ हेके बदे, आ रमकलिया बदे, अनरकलिया बदे तोहे टाइम रही, हैं? हमें बदे तोहे टाइम हे नाई रही। देखा, ई तोहरे बड़की बूढ़ा के पतोह जवन बाटिन, ओनही हईन सदस्य। देखा, एक सदस्य होथिन ना, तो ओनही जवन जवन कहत हिन ना, उहे हम लिख के चढ़ाई देइत है। ए भतार काटा लोगिन बहुत आगे हैं। ए राँड़ लोगे हमार नाव कटवाइन जवाई गाड़ी ना। अब तोहार अथी ना रही होती ना, तो हमार नाव एमन जरूर शहजादी लिखात है। अगर शहजादी ना लिखतन, तो हरामजादी जरूर लिखतन हमार नाव। चला, अच्छा, तोहे इतना बुरा लागत बाटे ना, तो चला, हम एक ठे अपने तरफ से काट के तोहे एक ठे दे देबै जरूर। चला, ठीक बाटे। हाँ। हम जाई भसाई भक्कड़। हाँ? हम भसाई भक्कड़े में चला जाए। अब बहिनी, एन्हे काट के देब, तोहे देब, चाहे भसाई भक्कड़ में देब, चाहे सबसे पहिले के आ? पहिले तोहे ही आऊ है। तो जे ज्यादा बोल देस, ओके काट के दे देबू। जे तनी दब गल, उ भसाई भक्कड़े में चला जाए। तू हमार ऐसे ना कुल बार नोच ले, लेके चली जा। जा। हमार का नोची? हमार दे दा के काट कूट के एमे। हाँ, बस परधाइन के ऊपर का पर खाइए करे। का अम्मा? बहिनी, खिचड़िया के पहिले मैं दे धुरज के हम ओढ़ के आपन कौड़ा सौड़ा तापब जानू, तब। तनी हमहू के दे दे खिचड़िया के पहिले, हमें ढुंढा बनावा जाए कहीं ना, तो हमें ठंडी लगी, ओढ़ के जा तनी ढुंढा बना के लेके। तो जेकर नमस्ते। नमस्ते जाए बहिनी ऊपर पर है, अथुआ, जेकर जेकर आए बा, ओके ओके ना देई, जेकर ना आए ओके दे देई। कंबल यार बहिनी रख देई, तोहरउ आए बाटे। हाँ, नौवा देखावा। हाँ, हमहू कहा ना। हाँ? उ सेक्रेटरी कहा ना। हाँ, हम आलू भरत रहे। देखा बहिनी, तोहर नाव बा कि नहीं, हम तो पाए बहिनी, जानू। हमार नाम? हाँ, हम तो डबल पाए। पढ़ाई दे, देखा। अरे, तो हमहू देख लेते। तोहर नमवा का है? हमार? हाँ। रजदेई। रजदेई, मिठाई, मिर्ती, हीरा, दुखई, सुखई, अनारकली, रामकली, धर्मावती, मायावती, नाही तोहर ना आई बा। तोहर ना आई बा। हमार ना आई बा? नहीं। ए बहिनी, हे सुना। उ कहा ना। के कहे से हो? सेक्रेटरी। काहे सेक्रेटरी से गऊ मांग लिहू? ए बहिनी। सेक्रेटरी हाउ तू मांगे सेक्रेटरी से? सेक्रेटरी नहीं बहुरू जब जनते ना हम का करे कहा था तोहार आई, तोहार आई, तोहार आई बाटे। अरे ना आइबू ए बहिनी, हम गोड़ धरत हई। सुना, हे रजदेई, ए प्रधान ये ढेर जानत, सेक्रेटरी पागल है ना, जानते ना। भला वो ना जानी ही। नहीं, अब पूछा, हे देखा, जो हरदम तू सभी जुट जुट ने कहा था, ओटवा लिहू, ओटवा लिहू, ओटवा लेहे ना, 5-5 किलो मुर्गा खात जात रहू तब ते। का? 5-5 किलो मुर्गा खात रहू। हे देख, हाँ, हे बहिनी, हे सुन, तै तै ना जानबे। हम बतावत ही ना, ये 5 किलो मुर्गा का वादा केहे रही ना, कहे हम जीत जाब तब, जब जीत गए कतौ गाँव में झलक देखाई केहू की, हाँ? हाँ, माला पहिर के नाहीं घूमी। देखा दे रहो। हे देखा, तू तो एकदम झूठ बोलू। कैसे ना झूठ बोली? कहू हम एक वोट देबे, लेकिन 2500 रुपये लेबे, लिफाफा में कई के तोहरे आदमी के देहे रहे है। अब 5 किलो मुर्गा तोहरे घरे पठवाए रहे। आदमी के नाहीं जाने, हमार आदमी बेवड़ा है, हम ओके नाहीं जाने। सही बात। ए, देला नहीं प्रधानी। हाँ। अरे, इनकर बेवड़ा है ना, ऐसे झूठ बोलत हैं। हाँ, कि मतलब नहीं सही, मतलब कर ये खाए वाला तो सोचे दिन के अपन झूठाऊ बोल देता, वो चले। हाँ। ए बहिनी, तू सभी का काँव काँव करे हऊ? जवन मांगे लायक होए। पद मांगे तो काँव काँव के हे बा। अच्छा, ये बता प्रधान। हाँ। ई तो सरकार दे होए कि तू अपने घर देत हो? नहीं, सरकार देहे है। काहे तू देत ना हो? अरे, तोहे का ना देहे? तोहार शौचालय बना कि नहीं बना? हाँ, गई ससुर खेते में जा, हाँ, शौचालय बनवाए हो, बतियात हो बात। काहे ना हम तू शौचालय में? अरे, कहाँ बनवाए हो? आज हमने काम का कहा दिन, जब शौचालय तोहार पूरा नहीं भा? काम करे लगना। अरे, 5000 रुपया देलू, 5000 शौचालय का तो तैयार भा। टंकी बनी बा कि नहीं बनी बा? कुछ ना। हाँ, टंकिया सब चले नहाए, हाँ, ना जानतू? नहीं तो टंकिया भरी है, तब तक वही भगत मुतत रह जा। मतलब वही में लैट्रिन करा, वही में नहा, वही में धोआ, हुआ पिया, हुआ खा, सुनत ना है बाटू। अरे, प्रधान एकदम गजबे के बाटी एकदम। अरे अपना भाई। भरी पूरी बाई ना, तो है सबके जानत है। अरे का भरी बाटी, हमारे चोला जानत बा जेतना हम भरी बाटी। नहीं मिला। अगर ना, तू सब बिना पौले प्रधान बन के कुर्सी लगा बैठल हऊ। मिला ना, ना। अरे हे ममता, हाँ। अरे हे प्रधान कपार में चश्मा लगा, क्योंकि आँखी में न लगावे के। ए बहिन रे, दे बहिन, अगर इतनी पढ़ी लिखी हमने रही होइत ना, हाँ, तो हमने खुदे प्रधान होई गई होइत। का? हाँ? अंगूठा छाप वाला प्रधान परबई पर। उहे ना। ऐसा ना ना, ले ले जे प्रधानिया तोहई सबे करा जे 4 महीना। ले ले पारी परवा, हाँ। तब तो उदबासी रहो, हम लड़ब, हम लड़ब। तब हाँ। दौड़ल आवे गिरे। अच्छा, हे देखा हो, हे देखा, अबहीं तक नाहीं बोलत रहे हैं। तोहार सब जा फोरहरिया, तब इनके बुढ़ऊ के पेंशन लगवाए, तोहरे बूढ़ा के पेंशन लगवाए, इनके आदमी के का? बूढ़ा के दे तो बूढ़ा खलकन के पेटवा में आई। इनकर जवन हो, दमिया खलका उनके पेटवा में जाई। ई कौन कार्ड बनत हो जवन मनरेगा वाला? ओके बनवाए देहे। मनरेगा, मनरेगा। मनरेगा वाला। का तू सब लेबू प्रधान, घर दुआर लेबू? हम बाबा जिनकर हम कुछ ना मिलल प्रधान। हमरे जेठौते के बनवाए रही ना, घूस लेहे रहीन। हाँ? तब 16,000 रुपया घूस लेहे रहीन। कवन कहे रहा घूस ले रहे हम? हमार देवरवा कहे रहा, और जेठौतवा। कवन नदी गला कहे रहा? कवन कहे रहा घूस ले रहे? प्रधान, अगर हमरे देवर जेठौते गरियाबू ठीक ना खाए जा। हम गरियाई, हम गरियाई, अब ना बर्दाश्त करब। अब हमरे लगे जे आए, सीधे से बोले, सीधे से बोलब, नहीं प्रधान है, एकर का मतलब? प्रधानी जाए तेल ले, लेकिन अब हम गरियाई, हाँ। हाँ, बतावत है। गाँव के। हाँ। देइहा तो देइहा, नहीं जय सियाराम कुल नहीं ले दे। तब तो हाँ, बिटिया के पंचायत रे, चला मोर बहिनी प्रधान, चला, जहाँ काम लागे तोहार सब, तू सब हाथ जोड़ लेबू, और जहाँ काम ना लागे वहाँ गाँड़ खोल दे जाबा। हमने के वजह से कुर्सिया आज नाथे बाऊ, जानो? अच्छा, अपने मन से ना नाथ ले तू। हमने के दिहा देन रहा जौन कुर्सिया बैठी बाऊ हमने के जिता दे, चला, अपने गाँव का ही हमने को सुनियन समझियन। प्रधान, प्रधान दुनिया संग है जाए। हाँ, प्रधान खड़ा रहा, प्रधान गोड़े गिर जाए, चाहे छोट रहा, चाहे बड़ा रहा। जब चला भाई, गाँव अधीन हो जाए। सुना हेर दे, जब ये मेहरारून का नाय होता हिन, ये भला मनसेधुन का कैसे होई हिन? तै पूछा। कहो। आज क्या? का, का हम ना करे? तोहरे पतोहू का जौन हो राशन मिलेला, कुल करवाए। तोहरे पतोहू के डिलीवरी भा, 5000 रुपया लगाए, उहाँ पठाई दे। इनके देवरानी के लगाए, इनके बिटिया में लगाए। का तू सब मन घर दुआर ले जाबा? हम कुछ ना मिलल। कमरा आज सरकारी तोका दबाई के धइली, हमार नावई कटवाई दे रहे हैं। उ तो बहने हम बड़ा जांच पड़ताल किया, हर कानून के दरवाजा खटखटाए जानो, तब जाए के हमरे कंबले का पता था। अच्छा, मतलब अबली कैसे ना होते ना, चपेट लगल है। तब हम दे देहिन। बहनी, तो हाँ, ऐसे करा। हम हूँ? तो हाँ, ऐसे करा। चपेट ना लगल, तब ना काट के उनका देते ही ना, हम काट के देहिन। हाँ? काट के देही? काट के ना बहिनी, हे सुना, ये सोचत काट के देही है? ये रदे सुना, ये सोचत रही हम दू तीन ठो साट के ओढ़ब दसाव, सबके मार लेब कंबलवा। अरे हमरे तोरे सब की नाई कमी नाई मारे बाटे। हाँ। पर साल का रे कुल धइले है। तब बात गरीबी के देखा। हमरे कहाँ से कमी रहे? हाँ? पर साल वाला कुल धइले है। हाँ। अब कहते हमरे कहाँ से कमी रहे? सुन ला, बड़की धन्ना सेठ भाई हैं तोने पे। अच्छा, ये बताओ। सरकारी कंबल से। अगले साल तब हमने के ना मिलल, हमने के कुल एहू साल गलती करे, हमसे गलती होई गई। हाँ। दबाई धइले रही होइत ना, आज ई दिने न देखे के रहा होत। करा, जानो। अब हम कंप्लेन करब। कंप्लेन करा। करब। कंप्लेन। करे, एहू साल धइले होइत ना, त आज ई दिने न देखे के रहा होत। आ, त बस धइले। धइले हो तो का डुग्गी पिटवाए दियो? हाँ, अब उहे करबे करब, अब धइले केहू के कौन देब, जेके जवन करे को कइले जा। धइले, धइले। हाँ, अरे तब घर दुआर बनवाए ले है, बैंक बैलेंस कइले है, हाँ, जगह जमीन ले ले है। इहाँ तो चाहत रहलू। अब तो कुछ लोग खाई गई हैं। जा, जा, जी नोट दे, जा, हमें जा। जा, जा, अब एप्लीकेशन डालब। हाँ, जा डाला। जितना रखे हैं ना, कुल लड़त लड़त इनका रोरा जाए। अरे, जा, जा। आगे दाइया बता ख्याल कर। अरे, आगे ना आई, हमें अब जरूरत ना है। के कबर खइया करवाए झूठे। आज से एप्लीकेशन डाला और बाद में दोष जिन देऊ। हाँ, जा, जा, जा। ठीक है, जा। ठीक है। चला गोड़े गिर गिर प्रधानी जीता, सब आए ताव बघारे, सबकर काम करा। अब हम प्रधानिये ना लड़ब। अब ना, अब तो प्रधान हम होई गए, प्रधानी कई ले। हमरे आदमी के रही शौक प्रधान कहावे के, हमार आदमी प्रधान, प्रधान सब कहाई ले। अब तो रहब तब प्रधान, ना रहब तब प्रधान। अब इनके सबके खड़ा कराइब और रोज दुआरे पहुँचब, रोज हो सबेर झगड़ा, रोज रड़ाहू पुतहू इनसे सबसे करब, बदला लेब जरूर, भले से आपन बनैले हित का से, लेकिन खाली रड़ाहू पुतहू करे पहुँचब, इनका सबका निकालब हम कुल बदला लेब।